भूख के मारे मरत हई, कुछ मंगाई नाहीं देते खाए के ताई, चाउमीन वाउमीन। आ नाहीं तो बर्गर मंगाई देते 10-15 ठो। बड़ा जोर खाए के मन कहत बा, बड़ा दिन होइगा बर्गर नाहीं खायो। अंदर से इनका हम आए लागे तोरे साथे यही जंगले मा, यहाँ कुछ मिलबे नाहीं करत खाए का। चाउमीन बर्गर नाहीं बे, हम तोहरी ताई पिज्जा मंगाई दिया, पिज्जा। का करे आई हू? नाहीं जानी हू कि हुआँ जंगला में चाउमीन बर्गर ना मिले? बहुत तो मिनहा करे है, मुला मानिउ नाहीं। चली आई कि हमहू चलबै, हमहू चलबै बनवास, हमहू चलबै। अब मजा निकलत बाटे। का भाई मार चिल्लात हा? जब ना मंगउबा तो कहि दिया सोझे सोझे कि ना मंगाउब। का मार चिल्लात हा? अगर हम जानत होइत हियाँ जंगलवा में चाउमीन बर्गर ना मिले, तो हम का करे अउबे करीत? हे देवर, जाते तू ही ले होते कुछ खाए वाला। राम धे बड़ी जोर भूख लागी बाटे। अतिया वतिया जैसे लागत बा बटुरी गई बा बटुरी। काव खाबू भौजी, काव खाबू? चाउमीन लाई कि बर्गर? चाउमीन और बर्गर दोनों ले आया, और अगर मिले तो चटाओ ले लिहा 10 पत्ता। अच्छा ठीक बा भौजी, जाई ले आई, जाई। हमरी तो मंगाए है चटावा, हमरी ताई? का करे तोहरी ताई मंगाउब? अपनी ताई मंगाए है कि तोहरी ताई मंगाए है? ई के आई दादा? देखे में जैसे एकदम स्वर्गलोक के अप्सरा लागत हैं। हाँ? टुकुर टुकुर देखते हो क्या, टुकुर टुकुर देखते हो क्या, पास क्यों नहीं आते हो, टुकुर टुकुर देखते हो क्या, टुकुर टुकुर देखते हो क्या। कौनी हो रे तैं, कौनी हो तैं? कल्लन चली जा, नहीं जवन झापड़ मारब ना, थोबड़ा बैंड होई जाए तहार। मूर्ख नारी, तू हमार अपमान करत हऊ। अबहीं तू जानती नाहीं हम के हुई। अगर हमरे गुस्सा चढ़वबू ना, तो भसम कइ दियब तुहका, भसम। तू के हुआ देवी? और हियाँ जंगल मा काव करत हऊ अकेले? हम लंकापति रावण के बहिन शूर्पणखा, लंका के राजकुमारी हुई। लंका के राजकुमारी? अच्छा, तो देवी, इतना घनघोर जंगल मा हियाँ कहाँ भ्रमण करत हऊ अकेले? अरे, हम तो बस ऐसे घूमे टहरे चली आए आज। और तू के हुआ राजकुमार? आज से पहले तो तुहका कभो अपने यही एरिया में नाई देख्यो हम। आज पहली बार देखत हई। कहाँ से आया है तू? तहार शुभ नाम का हुए? हम अयोध्या के राजा श्री राजा दशरथ के पुत्र राम होई, राम। राम, वाह, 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 जतना नीक नाम बाय, वतना ही सुंदर हयो देखे मा। एकदम हैंडसम लागत हो, हैंडसम देखे मा। अरे, उ त हम बचपन से हई सुंदर देखे मा, हैंडसम। तब देवी। मिलन स्वयंवर आज रचा जा, दिल के शीश महल में आजा, बिन फेरों के ब्याह रचा जा, रानी मैं तू राजा, रानी मैं तू राजा। कवन खौहट मेहरारू आई, जवन हमरे आदमी का लाइन मारती बाई हमरे सामने। राजकुमार, तू हमें देखे में बहुत अच्छा लागत है, आ हमहू देखे में बहुत सुंदर है। पूरे लंका नगरी के हम सुंदरी है, सुंदरी। हमसे कितना सुंदर केहू नाई ना। राजकुमार, तू हमसे ब्याह कर लियो, ब्याह। नाही देवी, नाही, हम तुहसे ब्याह नाहीं कइ सकी। काहे? काहे? हम नीक ना है का? हम सुंदर ना है का, जवन तू हमसे विवाह न करबो? अरे नाही देवी, नाही, सुंदर तो तू बहुत हऊ, लेकिन हमार शादी होइ चुकी बा, हम विवाहित हई, विवाहित। वह देखा, वह पीछे जन गलफुलनी अस मुँह फुलाए खड़ी बा औरत, वो हमार मेहरारू हुए, मेहरारू हमार। अरे तो का भा, एक बार बियाह होइगा बाई तो। बियाह तो आजकल राजा महाराजा लोग दू दू तीन तीन बियाह करत हिन। आ हमहू से बियाह कइ लियो, साथे साथे रहा जाए सब लोग। नाही देवी, यस नाहीं होइ सकत। हम पत्नी बरता हई, पत्नी बरता। हम अपने जीवन मा बस एक्के विवाह करबे, और उहो विवाह हमार होइ चुका बाटे सीता के साथ। हमहू और हमार सीता खुश है साथे साथे। अब हमें दूसरा विवाह करे कौनो जरूरत नाई ना। मेरे प्यार को, ओ मेरे प्यार को, मेरे प्यार को जो तुम ठुकराओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे। अरे देवी, हम पछताब ना, और तहार दाल हियाँ गले वाली नाई ना। हमार एक भाई और है, लक्ष्मण, अबहीं वह अविवाहित है, उनके विवाह नाई भा बाटे। जा, उनके लगे दाल गलावा, के जाने हुआँ दाल गली जाई तहार। वनहु देखे में बहुत सुंदर है, हमसे ज्यादा। फुरे, सही कहत हौ तू, झूठ तो नाई बोलत हौ? अरे नाही, झूठ हम बिल्कुल नाई बोलत हई, सीता के कसम, सही कहत हई, सही। तो कहाँ है वह, कहाँ है? यही जंगल मा पछुआर गा है, गा है चाउमीन और बर्गर लावे अपने भौजी की ताई। जा देखा, अब जैसे ड्रेस हम पहिरे है वैसे वनहु ड्रेस पहिरे हैं, पहचान तो लेबू ना, हमरी खान है। हाँ, हाँ, काहे ना। कल्ले में चली जा हियाँ से चुप्पाई मार के, हाँ। बहुत देर से देखत है तहार नौटंकी। हमरे पितुको चढ़ुअबू ना, तो अब्बे तुहका हम भसम कइ दिए बही, हाँ। मूर्ख नारी, बहुत पागल मेहरारू बाटे। तू कहाँ से इनसे बियाह कइ लिहा है? अरे पागल नाय है, उनके दिमाग नाय सही रहत है, तब ऐसे बोला करत ही। अच्छा जाओ तो जाओ, नहीं तब्बे हमरो भद्रा उतारी लइहैं। आ तू का कब से खड़ा है के बतलात हा खीस निपोरे? आए नाय पावत हा, कल्ले में चला आवा यहिरी। हाँ, हमरे गुस्सा चढ़ुआवा ना। तहार मेहररुआ बड़ी डेंजरस बाई। हाँ, उ तो हइये बा डेंजरस। अच्छा तू जा, जा, नहीं तो अब्बे वो और गरियाए हमका, और अब्बे हमका चिल्लाए। अब्बे तोहरे जाए के बदिया ना हमका खोंदबो करे। जाओ तू हाली से जाओ, नहीं तो अब्बे हमका बहुत मारे। मैं चली, मैं चली अपने साजन की गली, मैं चली, मैं चली अपने साजन की गली। यतनी देर होइ गया भैया, पूरा जंगल छानी मार्या हूँ, मुला हमें कहूँ हियाँ चाट चाउमीन बर्गर नजर नाई आई। अब काव लइन जाई अपने भौजी की ताई, अब्बे गुस्साबो करिहैं हमारे भौजी। थकी गया हूँ राजू। यतना सुंदर राजकुमार। ए देखा बड़वा, एन तो मुर्गा कट कटाए हैं। अरे ए देखा, बड़ा स्टाइल वाले हैं एन तो। हम तो एनही से बियाह करबै। मेरे सपनों के राजकुमार, मेरे सपनों के राजकुमार, ओ मेरे सपनों के राजकुमार, मुझे था तेरा इंतजार, ओ मेरे सपनों के राजकुमार। दुष्ट नारी, कौन है तू? हम लंका के राजकुमारी शूर्पणखा होई, शूर्पणखा। और हम तोहका देख के तोह पे मोहित होइ गए हई। अब हम तोही से बियाह करबै। कल्ले में निकल लिया हियाँ से, हम तुहसे बियाह उआह ना करबै, हाँ। निकल लिया हियाँ से कल्ले में। अब हम कहाँ जाबै? अब तो हम जहाँ जाबै, तोहका लइके जाबै। चला हमरे साथे, चला, चला हमरे साथे, हमरे लंका नगरी। हमार रावण भैया हुआँ खूब धूमधाम से विवाह करिहैं अपने सबके। चला। कल्ले में चली जा हियाँ से, हमें पितकुआ पर ना चढ़ुआवा, हाँ। अच्छा गुस्सा ना, चला। एक दाईं और वार्निंग दियत हई, कल्ले में चली जा हियाँ से। अगर हमार दिमाग ज्यादा खराब करबू, तब अब्बे जवन नाई तवन होई जाई। हमका धमकी दिया था। अरे हम डराए वाली नाई हई। हम रावण के बहिन हई, रावण के। अच्छा चला, छोड़ा गुस्सा, चला, चला हमरे साथे चला। रही जा, यसा ना मनबू तू। लाते का भूत बाते नाई मनते। रही जा, हम तहार नकिये ही काट दी थी। जय श्री राम।